हे भौजी, यहे जानत हो भौजी, जब से उहे हमरे बेटउआ के बियाहवा भय है, तब से भौजी का जनी का होई के बड़की भौजी मुहेन से नाय बोलतीन। ए भौजी, हम तो कुछ कहबो ना करेन है। अरे चंपा बहिनी, जाए देव, उनके लोग के बात ना करो, उनके लोग के आजकल बात जानत हो। ए दोनों जनी का जनी का सरथे भरथे रहत ही, आपस में भुसुर भुसुर बतियाए लेइहें जानो, और तोका हमका देखिहें तो मुँह बनइहें, और उड़ि लागत हिन उड़ि। यहर वहर देखबू जौन चीज होए खेते बारी दोनों जनी सथवे सथवे रहत हिन, एक दाहीं अलग नाय रहतिन। होइहें, होइहें हो भौजी, तुहूँ बाट्यो। अब बोलिहें तो हम्मे काव दइ देइहें, न बोलिहें तो काव दइ देइहें। खाब पहिनब आपन, चली ज्यादा इतना मतलब नाय रखित। जाए दा हो भौजी, जौन करे करे दा। जानत हयू भौजी, आजकल अगर पैसा हाथ में बा त सब केहू पूछे। अउ उहे हाल बा भौजी, पैसा उतना बा ना हमरे। इनके लोग जानत हिन कि हमन इनसे मदद लेत हिन, त अब हम सोच ले हइन भौजी कि मदद लेक होए दूसरे से लइ लेब, लेकिन अब हम बड़की भौजी से कौनो मदद लेब ना। आजकल इहे देख के वह एकदम हम्मे उतारा कइ देहे हइन। अरे चंपा बहिनी, तोहके हम पहिलवे इहे बतिया बोलत रहेन है कि केहू से ज्यादा मदद ना लेव, न केहू से ज्यादा चिपकव, उतने सबसे मतलब रखव, लेकिन तू मानत नाय रहिउ है। नाही भौजी, बड़की भौजी बहुत सही हइन। अब जान लिहू, जान लिहू ना बहिन ना, बहिन और 2-4 साल बीते देव, तब देखो बड़की भौजी कैसे हैं। लेकिन हमार का लागत है चंपा बहिनी। और बताओ घर के हाल चाल? जाए देव, कहू के बात करे कौनो बड़ाई ना हो जानो, आपन बात बतियाई जाए। और हो भौजी, सब त ठीक है ठाक बा। अठी पतोह लाए, पतोहियो हमार ठीक है बा भौजी, बहुत बढ़िया। अरे जो तोहार बेटउए ठीक बा, पतोहिया ना ठीक रहे। हम तो बेटउए के तोहरे देखे हई, बेटउए के तोहरे कौनो गड़बड़ी ना बा स्वभाव में, बात बोल में, पतोहियो तो वैसे रहे। हाँ भौजी हाँ, वैसे हमार पतोहिया बा, जैसे हम हईन वैसे पतोहियो बा। जवन कहि देइत भौजी तवन उ मानत है, केहू के हर वहर नाय करत। बहुत सही पतोह पाई गएन। हे भौजी, कहत रहेन है, अब बैठी हो, चलती तनकी कहूँ घूम घामी आइत, का बैठे मिलत बा, जानते हो आजकल। चला आओ, चली बहिनी, चलतू हो बैगनवा तोड़ी लाइत, नात कहूँ पहुँच जइहें, उनहू सब झटक लेइहें जानू, उनके सबका जानते हो ना आए बहिनी, पहुँचिहें तोड़ के लेके चली जइहें तो पता चले हम पइबो न करब। आओ चली बहिनी, घूमत घामत आओ चली तोड़ी लाई। हाँ भौजी, हमार तो बैगन खाए के बहुत मन कहत बा, बहुत मन भौजी। अब बैगनवा पाई जाए, चटपटादार सब्जी बनाइत भौजी, ओके चोखा लगाई चोखा। अरे भौजी, चोखवा इतना निक लागत है, काव बताई। आ चोखा लगाइत भौजी, हमार तो ई खाए के मन ना कहा सब्जिया उब्जिया, चोखवा हमें बहुत जमात है। आ चला भौजी, चला तोड़ लाई जाए भौजी। हाँ बहिनी, चला, चला चंपा बहिनी, काव किहे जाए, यहर वहर सब बैठे है, चलो ओहो से निपुटियाई तब आई, कुछ घर के काम काज कई जाए, नहीं तो अब संझा हुई जाए, बोहने निकल परिहें, जनते है यो। हाँ चला, चला जल्दी में चल जाए दोनों जनी। चलती बेरिया नजर भर के देख लो, चलती बेरिया नजर भर के देख लो, ना मैं काली, ना मैं गोरी, ना मैं काली, ना मैं गोरी, सांवले रंग में मुझको देख लो, चलती बेरिया नजर भर के देख लो। हे जिज्जिया, गाओ ना, आ चलो जल्दी बैगनवा तोड़ी जाए, तोड़ ले, चलो आज जिज्जी, आज चोखा लगाई जाए, चला अब्बे चोखा, हम चोखा बनाए देब जिज्जी, आप भौरी, और चोखा भौरी जिज्जी आज बने। हाँ, सही कहत हऊ ललका बहिनी, बहुत दिन होइ गए चोखा भौरी ना खावा बा। आ चला चोखा भौरी आज लगाई जाए और चोखा भौरी खाई जाए। आ चलो ढेर के लगाई जाए, एक साथे सब खाई जाए। अरे दखिनहियो के बुलाई लिए खोए, ओ कलुआ उहे दखिनहिया त हन, निरहू बटवे न किहने आजकल, दुइये जने त हन, बुलाई ले खोए, एक साथे सब खाई खोए हो, चंपो के बुलाए लाओ, चंपो के बहिनी ढेर के चला बनाई जाए सब जनी जुट के। हाँ जिज्जी, सही कहत हऊ, इकट्ठे सब रहत है तो बहुत निक लागत, बहुत निक जिज्जी। जब से सब छितिर बितिर होइ गया तब से खनवा उनवा निके ना लागत, खाए के मन ना कहत। हे देखा भौजी, दोनों जनी पहिलवे आ हैं, देख्यो, अपने सब कहते रहन है कहूँ चली न कहूँ, देखा। चुप रहा चंपा बहिनी, चुप रहा, होइ सकत है कौनो चीज बनवैया होय। तोड़े दे, तो सबके है ना, तोड़े दे। तोड़ो जिज्जी जल्दी जल्दी, तू तो जिज्जी खड़ी रहत हो ना, कहत हो कि लाओ जल्दी से तोड़ लेई। तुहिन भतार काटो कवन तोड़ के निहाल होइ जात हयू। ऐ हम खड़ी है तो तुहूँ तो नाई तोड़ पावत हो, लखत हो खड़ी होई के। ई ना कहत हो चले जल्दी से तोड़ लेई और चला सबका नेवता दे दी, सब आवे, सब जने बनवावे जल्दी से। तीन चार ठो तोड़ा, बड़ा बड़ा बाटे, चार पाँच ठो तोड़ लो, चला। अरे जिज्जी, या कुल ना तोड़ियो, हमहू तोड़ब। कुल अगर तोड़ लेबू जिज्जी, तो हम कहाँ से तोड़ब? हमहू पिछवा तोहरे आ है बैगनवा तोड़े। हे दखिनहिया हे, कहत रहेन है बैगनवा लइके चली जाए और चली आज भौरी चोखा बनाई जाए और सब एक्के साथे लगाई के खाई जाए। चंपा बहिनी और तहूँ और सब इकट्ठे हैं। चल ठीक बा जिज्जी, तोड़ ला, ठीक बा। हमें कुछ ना कुछ खाई के बा, चला जब भौरिये चोखवा लागे तो हम सब जने खाई ले खोए। चला जिज्जी, सही है सोचे है यो, तब कुल तोड़ ला। तोड़ ललकी, तोड़ जल्दी जल्दी, देखो दखिनही उखिनही आ रही तोड़े। और चल सब जने इकट्ठे होई गए है, अब चला सब जल्दी जल्दी हाथों पाथों एक एक काम कई लियो, जल्दी होई जाए। अरे चले तब तक दखिनहा, चले तब तक आटा ओटा साने ना, आवत है मेरे लोग तोड़ तोड़ लेके। चली थे जिज्जी, चली थे, हम चंपा बहिनी चली थे, हाँ, तो लोग तोड़ के लेके आवो, हम चंपा बहिनी चलत है, तब तक बाहरी कुछ करबे करब। चला चंपा बहिनी, चला भाग चली जाए अपने सब। हाँ भौजी चला, वहीं अपन बतिया बतिया काम कई जाए, अइहें अब भौजी तोड़ के लेके, काव करे के बा।